तू सही कहत है यार, हमका यार गाड़ी देबे नहीं करते, बिल्कुल टेंशन ना ले आप सारे, हमका गाड़ी बेचिन डाउब। अरे यार, बतावत है, सोचा इतना तोरे बारे में गलत गलत बोलत रहेन है। का यार, तू पैसा ना दे रहा का उथा में? अरे यार, बहुत पैसा दे है, हम 60,000 दे, 39,000 दे बाटेन। अरे यार, भला बतावा, साला चिरकुटवा गाड़ी लइ ले, चलिस बताई तो सांस ऊपर नीचे होत। अरे साला, तेरी यार, कौनो दिक्कत ना है, गिरे इतना कौनो दिक्कत ना है। चले बताई साले। अरे बाबू, सामान कह रहे हैं मंगावे, जाके सामान लावे। चली जाई, सामान में लेके आई। अरे, का बे? अरे यार, का? इमरान, कहाँ चला जाता है? अरे भैया, तोरे लगे आवत रहे, इतना जान ला हमका जल्दी है। हम का बताई, यही में तोका ध्यान ना देती ही खड़ा हा। का बा बे, हमहू के ना चिन्हत है, ऐसी कौन बात किया है? अरे अब का बताई भैया यार, का बा ऐसी बे, बात कुछ गलत तो ना है भवा? अरे अब ऐसी बात किया है, तो कैसे बताई यार भैया, गाँव गाँव का का हो जाता तो पता ही नहीं। अब का बताई? का भवा बे? अरे यार भैया, जानत है गौनम का भो, तो पता ना है का? हाँ, सुने यार, गौनम रामायण होता है। अरे बे नाही, ओकर बात छोड़ दे, रामायण की बात ना करते ही हम। तब का बा बे? तब का? रामायण से हमसे का ले दे का है? अरे बे, ओकर रामायण के ना कहत ही। तो का कहत है? अरे बे, वो चिरकुटवा ना। हाँ, हाँ। चिरकुटवा के जाने से ना? हाँ। अबे, दुई चक्का ले ले दे, एकदम नई। दुई चक्का ले ले? हाँ। अरे बे, हमार तोहार बाप दादा सारे की कबाड़ साइकिलो ना ले पाएन। साला दुई चक्का नई गाड़ी ले ले से यार। जान ला, हमार करेजवा एकदम फाट गए सारे सुनते मान जान ला। दीवाल का बे? दीवाल। का करबे दीवाल भाई करा? हम अपन मुंह पटक के जान दे देबे। अरे केथा भी ना। ऐसे बातें बतावता है, जोन बतावता गड़िया ली ना, सही है। अरे सही है, लेकिन यार ओका, ओसे तोहा का, मतलब ओका का नुकसान होए, तोहा मूड़ फोड़े। अब हम जियन उ सरवा पता गाड़ी ले, हमार ता बाप दादा लाइन न पाएन। हाँ बे, सोच में तो हम पड़ा है, का करबे सारे, अगर मुड़वा फोड़ लेबे अपन, तो का ओका नुकसान होए, ओका कुछ नुकसान न होए और फायदे होए। ओका एक काम करा जाए। सही है यार। ओका एक काम करा जाए, ओका सारे का ऐसा फसान फसावा जाए सारे का कि कोई गाड़ी घोड़ा सब बिक जाए सारे का। लेकिन हम तू का कह सकत बे हमें? यार बर्दाश्त ना होता है यार, अपना सबके वही साथे रह के सारा कुछ ना कह पाए, उ साला चार दो चक्का गाड़ी ले ले से यार। ये तो बे, कैसे ओका फंसौबे केथा में? अरे यार भैया, ओका सीधा सारन का भाई भाई में लड़वाए के सारन के एकदम अलग करे के है, बस तोड़े के है। हाँ बे, हमहू सुने बे, हमार बर्दाश्त ना होता बे, करेजा एकदम फाटा जाता है। अरे बे, वैसे बतिये सोच, हम तो सारे कोई साथे पढ़े वाले, एक ही सारे टुटही साइकिल तक ना ले पाए, वो गाड़ी ले ले, बड़ा बताओ, सोचे ली बात है बे, हम बहुत बताते, बहुत डिप्रेशन में जाते बे। अरे नाही, ज्यादा जोर जिन डावा, अब चला जाए, सारे पहले बतावा जाए। कहाँ चलबे? चला पहले दोनों सारे भाई भाई में झगड़ा लगवावा जाए, बताई। चला। चला, चला, जल्दी सारे चला। बताई, हाँ। चल बे, चल, चल। हाँ, चल बे, जल्दी चल बे, बताई सारे बहन का। यार, चल। जल्दी, जल्दी। यार बाबू, लेकिन सामान मंगाए ना, ओका कैली तो यार। अरे बे बाबू के छोड़ा, जौन सामान मंगाया बाद में ले आया, पहले सबसे पहले ओका सारे चला नाश करा जाए। नहीं आगे चला यार, लेकिन बाबू सामान मंगाना बहुत जरूरी है ना। अरे ओका छोड़ा, वहीं तय देर के बाद जाए के लाई ले, लेकिन ओका सारे नाश करब जरूरी है। चलबे तो ना आगे चला, बढ़ ठीक है, जाए। चला। आगे बढ़ जाए। कहो चिरकुट। हाँ यार, बतावा। सुने यार, तू उसमें गाड़ी ले है यार। अरे यार, लेहे तो यार गाड़ी यार। हाँ। का भा, तो कैसे पता चली कि हम गाड़ी लेहे? अरे यार, पता चली, गौनम हल्ला है, लेकिन तो एको दिन दिखाया ना अपन गाड़िया। अरे, कैसे तोका दिखाई है भाई, करा हमका खुद ही चबिया नहीं देते जल्दी, तोका कैसे दिखाई? का कहे यार, तो गाड़िया ना देते, लागत तू पैसा वैसा ना दे बे। अरे यार, हम पैसा देहे बाटे यार उनका। तो फिर काहे तोका ना देते ने यार? अरे यार, पता नहीं काहे नहीं देते ने यार। हमका लगा 2-3 हजार देहे ना है तू, यही पर ना देते, पैसे ज्यादा लगाए हुई हैं वो। अरे तू पागल है का? हम ज्यादा पैसे लगाए यार, 60,000 देहे बाटे हम। तोका यार गाड़ी ना देतन, तू गाड़ी उड़ी ना पोछते ही बे ना देतन तोका। धो ले। अरे यार, हम धोई तो पोंछी बराबर, समझ्या? तब वो पता नहीं काहे बे घबरात हैं या देबे नहीं करते। तोका चूतिया बनान तो उसी पैसा लइके खुदे चढ़िए। नहीं यार, हमका भैका देख तो देबे करिए, लेकिन अब पता नहीं का हुआ, नहीं देते हमका। तोका कुल मिला के चूतिया बनाए हैं और कुछ नहीं। चूतिया बनाए हैं? और का, सिर्फ तोसी गाड़ी न पोछे, तू गाड़िए पोछत रहबे तो। अरे यार, चला हमका हमरे सामने गाड़ी लेके दिखावा, अगर तो भैया दई देहन जान लेब तोका माना थी, ना पता लग गए फिर तो कितना चला देखी थी, देइहे यार, देइहे। चला। गुरुआ कान के यहाँ चला गया है, का अकेले खड़िए बिनत है हम। सवेरे से निकला हाँ, अबे तक आयन नहीं, घूमते यहाँ। आओ, हाँ, चला। चिरकुट लाल देखी यार, देथिन कि ना चाबी, देइहे ना, ना, तो भगवान तो पता है। ना देइहे, हमका पता। ए, चिरकुटवा आए नहीं, कहाँ गया है बे? देखात ना बे। चला, देखा भाई। देइहे भाई गाड़ी। चला। कहो, कहाँ गए रहे हैं? अरे, कुछ नहीं भाई, ऐसे तहीं के घूमत रहे। कहाँ गए रहे हो? घूमत सवेरे से, काम ना आया है तो का? कतौ तो ना, ई गौने में तो रहे। खटिया बिने के है, आ तू घूमत आहा। अरे खटिया हम बाद में बिनवा दे भैया ना, हमका तो दे दे गड़ी, तो जाए का है कहूँ। तोका गाड़ी चलावे सहूर बा? अरे भैया, जब हमका गड़िया देबा तबे तो जानबे कि हाँ कहीं चलत गड़िया। चुप! खटिया बिने का है, बिने पहले सहूर सीख ला, तो फिर गाड़ी चलाया। चल, चल, खटिया पकड़। अरे भैया, तई की बेइज्जती जिन करा हमार, आए ही इन्हन के सामने तई गड़िया ले घुमौबे। कवन बेइज्जती तो है भाई, मैं काम करे में, हाँ? ओ चिरकुट, जान ये ताकत ना इज्जत ये है तो घरे में। चाबी पाया नहीं, पहले हम बताए रहे ना पउब्या। तो हाँ भैया ना, कमाना तो नहीं। अरे यार, अबहीं देते न चबिया, लेकिन खुद ही टेंशनिया के गुस्सान है, खटियो अकेले बिने पड़ता। चला, बादम ना पउब्या तू, देख ले चाहे, कभो ना पउब्या, तू कभो ना पउब्या। चुप रहा यार, आउ बिगड़वा देबे। अबहीं मिले, बाद में मिले, तई खटियो बिनवा लिहे तो। भैया, तई जात ही, नहीं तई छोड़े आई रस्तों में, ओकवा फिर आवत ही। हाँ, तो ठीक है, जल्दी आया, नहीं मरबो करब। हाँ, हाँ भैया, जल्दी हाँ, जल्दी आया। चला यार, नहीं तो चला। मरबो करिए भाई, जानता है। ये अकेले काम करते हैं। चिरकुटवा राम आवत नहीं जल्दी। जल्दी आया। हाँ। चला यार, ऊपर सारे के बिल्कुल आगे ना दे, एक बार है, कहाँ यार, जान ले। चला ठीक है। ये आवत है। अरे यार, तू सुबह यार कहाँ ही आवत है? अरे बस तोहरे लगे जात रहे यार। काहे, का भा? सुने यार, गाड़ी ले है। अरे यार चुप रहा यार, हम तो जाए खटिया बिनवा ले, हटा। अरे चुप रहा, खड़ा रहा। हाँ। अरे यार भैकरा, तोरे भैया का कहत रहेन? का कहत रहेन यार हमें भैया? अरे का बताई का कहत रहेन, बता जब तो हार्ट अटैक आई है। ऐसे का कहेन यार? अरे यार हम बताए ना, भैकरा तू बता दे यार। अरे का ना कहेन जान ला, कहत रहेन साला इतना नीच है, कौनो काम धंधा ना रहत, वही जान ला 2 मिनट पहले हुआ। हाँ, कहेन हाँ। कौनो काम धंधा ना रहत, साला एकदम बेशरम निकल गया है, नीच। अच्छा। हमेशा टहरत रहत है। का भैया रखत हो, गए रहा का सवेरवा? अरे कहूँ ना, ये गौनम घूमत रहे, अबहीं गए गाड़ी मांगे जावे, उ ते भड़क गए ने गुस्साई के। हाँ यार, गड़िए कहतो रहेन, कहेन सारे 10 रुपये का मिला दी ना, हमसे गड़िए मांग रहा, कहे पागल धागल कोई गाड़ी उड़ी ना दे। अरे यार, 10 रुपये ना मिला है यार, हम 60,000 रुपये दी नहीं, 40,000 ज्यादा उनसे दे यार। हम बतावे ना चाहत रहे, लेकिन इसे बात है यहाँ। अच्छा भैकरा, तू ही सोचा, तो गाड़ी एकरे पहले कबो चलावे के देहेन है? नहीं यार, जब उसे लेके आए तब से खड़ी करें, धोए पोंछ के खड़ी करवा लेते हैं हमसे, ओकरा से हमका देबे नहीं करते हैं यार। का बात करता है, 15 दिन गाड़ी लेहे होइए, कम से कम 15-16 दिन, तो कभी गाड़ी छुएन के ना देहेन? पता नहीं यार, काहे नहीं देते हैं यार, हमारा दिमाग खराब हो गया है। बहुत एकदम सही चलता है। का? अरे मतलब एकदम सही बात करता, हमहू के एकदम ओरिजिनल लागत है जोन कहत है तू। अरे यार सही से ये बहुत बढ़िया भड़कावत है कि विश्वास होता। चला ठीक है, हाँ भड़काए रहो। का कहत है यार? कुछ ना भैया, सोच ला, तोका एकरे पहले कभो गाड़ी चलावे के ना देहेन, कितनी बड़ी उथक बात यह यार, बेइज्जती की सोचा। और सुनित देखित देखित जब देखा तू साफ करत रहत है। अरे यार हमारा दिमाग खराब हो गया, तब हम ऐसे गए मांगत रहे गाड़ी तो यार एक लड़के के सामने यार हमारी बेइज्जती करके भगा देन हमका यार, कहेन जल्दी आवा। इज्जत ना है, हमार बात मानो, गड़िया बेच डाला यार। यार गड़िया बेच देते यार, हमारे भैया को बेइज्जती होए लागे फिर। अरे कौनो ना, वो तोहरे बारे में तनिको ख्याल रखत है, तोका उल्टा सीधा इतना बोलत है, तू इतना मानत है, तोका बिल्कुल जाला पराया जानत है, तोका अपन जनबे नहीं करते बिल्कुल। तू सही कहत है यार, हमका यार गड़िया देबे नहीं करते, बिल्कुल टेंशन ना ले, आप सारे हमको गाड़ी बेचिन डाउब। अरे यार बतावत है, सोचा इतना तोहरे बारे में गलत गलत बोलत रहेन, का यार तू पैसा ना दे रहा का उठा में? अरे यार बहुत पैसे दे, हम 60,000 दे, 39,000 दे बाटेन। अरे यार अब हमसे एक दिन कहतो रहेन कि हाँ गाड़ी तोका देते नहीं, तू बस गाड़ी धोए पोछे मेरे हवा। सही है बात ना? हाँ यार। एकदम इहे तोका बतावे चाहत रहे हमका यार, बिल्कुल जान ला तोहरे भाई के दोनों जने के बीचे में बिल्कुल जान ला लड़ाई कराओ बहुत अच्छा ना लागत, लेकिन का करी। हम आओ यार बतवइये ना रहे, तू सोचबे कि झगड़ा करावत है, लेकिन हम सब बतवइये ना रहे, लेकिन ऐसे बातें बता दी हम कहे यार। कौनो बात नहीं, अगर हम न चलाउब तो उन्हों न चलइहैं, हम पंचर कइ देब गाड़ी सारे कर, नहीं कागज रख ले अपने लगे। गड़िए बेचबे का? हाँ, गड़िए बेचब, अब ओका बेचबे करब हम साले के। पंचर वंचर कुछ न करावा, हाँ। सीधी बात ये, गड़िए बेच डावा, उहे ठीक है। बस अब हम गाड़ी बेचबे करबे। कहते भी रेटो लगाए दी, का ही लगते। लगावा, लगावा, लगावा। कहते होगा कितने तक देबे यार? हमारे 60,000 हमका मिल जाए, बाकी लइ जा। अरे भैया, तोका 70,000 देब, 70,000 हम 70,000 देबे? हाँ। बस, बस, हम आज गाड़ी बेच देबे, हम चलती में कागज ओकर चुरा ली तुरंते। ओकर गाड़ी निकाल के तोका दे दे, चुप्पे से ले चला जाए। चला भाई, चला, फिर चला दे। चला, ठीक है, जा तो ठीक है। घर जुगाड़ कर ले। हाँ, जाती हम अबहीं गाड़ी के हम कागज लेके आई थे। हाँ, पैसा लेके हाँ, ठीक, ठीक। एकदम सही जुगाड़ लग गया है। देखा सारे कितना बढ़िया भड़काए, ओका विश्वासो ना आए भवा यार, बिल्कुल। विश्वास, हमहू के एकदम सही सही लागत हमें, हमका विश्वास ना तो झूठ बोलता है। बक सारे मजा, ओका वैसे बोलते रहे, अब वही जान लो उस तरह दिल से ना बोली, ओकरे समझ में आ जाता है। इतना अच्छा बोल, हमको खुदे ना विश्वास रहत रहा है, तो झूठ बोलता है। चला ठीक, चला ठीक है, चला यार, चला जाए यार। इतनी बेर भवा बे आयस नाही, चिरकुटवा ई कान कहाँ रह गवा? बतावा, हम अकेले परेशान है। का हो भैया, का करता है? अरे भैया, ये खटिया बिनते हैं, अकेले परेशान है, चिरकुटवा पता नहीं कहाँ चला गया, बताए हमका। हाँ, वो सही बता दी ना, तोहार भैया बहुत हरामी है यो बा। अरे नाही, ऐसा जिन कहा यार। अरे यार, जाए दा, हम जानते विश्वास ना करवा, तू हम बतावा ना चाहत रहे तोका। अरे ऐसे ना करे यार, हमार भैया। एक बात बताई भैया तोका। हाँ बतावा। अरे चुप रहो बे, ऐसे कैसे बोला? अबे काहे मना करता है? ऐसे बोल, बोल। कहा तो भाई विश्वास न करबे तू। अरे कहा बतावा, काहे ना विश्वास करबे? अरे तोका चिरकुटवा का कहत रहन? का कहत रहन भैया? गाड़ी अरे तोका ऐसी ऐसी बात बोलत रहन ना, कहे हमार भैया एकदम नीच मनइया है, एकदम हरामी है, सारे गाड़ी का मांगे, सार देबे ना, अब कहे पैसा ना लगाए यार, तू कहे का ऐसे? नाही यार, अरे यार हम गाड़ी वो चलउबे नहीं करते गाड़िए। ए भैया, सब तो गरियउबो भवा है। कबे कहाँ गरियावत रहन बे? अबे सारे बढ़ा चढ़ा के बतावत ही। अच्छा, अरे हाँ, मतलब हाँ, बहुत कहत गरियावत रहा, हाँ। रहन। अरे यार भैया, अब गरियावत हमका? हाँ। अरे ऐसे नहीं ना यार। अच्छा, ये बतावा, गाड़ी लिहा, पैसा ओका यूज करे रहा का? नाही, पैसा कहाँ यूज करे बताओ, हम? उ तो बताओ, तुरंत 60,000 रुपया दीन, हम वो 40,000 देन, तबो हमका ना चलावे देती। अरे हम 40,000 लगाए हैं, अब बाकी हमारे बड़के भैया लगाए हैं। अरे उ तो कहत रहा 60,000 हम दीन है, हमरे भाई करा कुछ ना लगाए हैं। आवाई दे उनका हमें बताई थी, आवाई दे। और तो और, और तो और, अब तू भाई करा बता दे, हम अरे बतावत ही बे, का बताई? हाँ बतावत ही। बता दे कुछ उल्टा सीधा। अरे कुछ ना है का, चाबी को मांगे रहन देहा ना है का? हाँ, चाबी मांगे रहन, चलाओ नाही जानन ना उ। अच्छा, कहे हमको उल्टा सीधा बोल दे, हम गरिया उरिया दीन ही। नाही भैया, वो अबहीं ना आए, अब हमका खड़ी भी नहीं कहबा। अच्छा, कहत रहन कि चाबी मांगे तो हमका लौटा लौटा मरबो भैंस मारा का? नाही यार, कहाँ करो का है? अरे यार, वो जन्म का झूठा, हमसे तो ऐसे उल्टे सीधा बोला था, कैसे गड़िए बेचत है? चला ठीक है, आवे दे, आवे हम पूछे ना उनसे हम। भला बताओ, तू इतना अच्छा आदमी, तोहरे बारे में अच्छा अच्छा बोला था, हमका बिल्कुल बर्दाश्त ना नहीं, ठीक है, भले बताई दे हमका। हाँ, जान ला, बर्दाश्त आवे ना हो। बाकी सब माँ आदत ना है, हाँ, क्योंकि जाई बताई। ठीक है, आवे दे। हाँ, लेकिन अब का आवाज उनका हम बताई देबे। चला भैया, अपन काम कर ली, नहीं हम चलते हैं फिर। कौन काम भैया? अरे कुछ नहीं, मतलब जात ही घरे। अच्छा चला ठीक है। ठीक, ठीक, हाँ। चला जाए हो, ये चिरकुटवा अबे आए नहीं, कब से कहे है कि आवत है, अबे आए नहीं। का हो? हाँ। कहाँ सरसैया में घुसुरा रहा है? अरे यार, का बताई, बहुत दिमाग खराब आया हमार। अरे यार, तोरे भैकरा जानत है? हाँ। बहुत तोका उल्टा सीधा गरियावत रहेन यार, अबे कुछ देर पहलुआ। ऐसे न? हाँ यार, वो बतावे ना चाहत रहे। अच्छा? लेकिन ऐसी बातें हमके बताए दी ना, कहबे अब साथे घूमत टहरत ही। बस अब हमार भेजा जान ला खराब हो चुका है, चला। हम गाड़ी बेच के रहबे साले के। चला यार, तुरंत गाड़ी बेच। चला। 40,000 के हमका दे दे, हाँ। बिल्कुल। चला यार, यह बाटे तोरे भैकरा मांगा, मांगा तोरे भैकरा, हाँ। ते चबिये दे हमका। चलावे जाना था? हमका कागजो दे, चबिये दे हमका, चलावे वाला कस कागज? गाड़ी के, गाड़ी के कागज दे, हम गाड़ी बेचबा, हम गाड़ी ना देब तोका। पैसा लगाए रहू? हाँ? पैसवा लगाए रहू? अउ का, हम पैसा ज्यादा दे बाटे, तू ना दे या कुछ। कब लगाए रहे तू? जो 60,000 रुपये दे ही हम। हमसे जबान लड़ रहे बे? हाँ? अरे, कहाँ जबान लड़ाते, हमका गाड़ी चाबी दे, कुछ ना जानी तुम। भाटिया से रहा, इधर से तुका बड़ा कइ दीन गवा है, ये बरे, हाँ? नहीं, हम ना जाए, हम वो सब बहुत पुरान बात हुई है, हमका बस गाड़ी दे, हम गाड़ी बेच दे, हम आपन गाड़ी ना लेबे बस। तो गाड़ी देई? हाँ। अच्छा, उ दे दे चाबियो भी है ना। कबे के भड़काए में तो नहीं आया है? नहीं, नहीं, हम भड़काए में नहीं, हमका बस चाबी दे दे, हम लेके अगर पता लग गए, हाँ। मार मार के ना पीठी के बुकली निकोल दे। का कहा था भैया? तोका गाड़ी ना मिले, आ तो हम पता लगा लेबे। आ सुना, अच्छा। इनका तई इतना बढ़िया इनका चढ़ा दे, वो मतलब बोल देते कि इनका जान ला, इनका दिमाग खराब हो जात, एकदम जान ला, तोहार हिस्सा बंटवाए लेते। डराए ना बे, हम तोरे साथ है, चढ़, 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 मांग, हम आही, हम तोरे साथे ही। कह दी घर से निकाल दी। बस, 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 अरे, नहीं। ना? मतलब बढ़ा चढ़ा, बोल, बोल, हम आही तोरे साथे। हमका चाबी चाहे, हम जाते या कुछ नहीं जानी हम। चला ठीक है, हम पता लगा ले तो घर से निकालू देब आज। एका जान ले, हाँ। अच्छा? गाड़ी कागज बे, गाड़ी कागज, हाँ, चाबी कागज मांग बे। गाड़ी कागज, गाड़ी कागज दे हमका। गाड़ी हम खटी उटी ना बिना देतो का। गाड़ी कागज ना मिले तो घर से निकाल देबे। अच्छा? यार भैकरा यार, कहा था यार, अबे तो कुछ ना होए, कुछ ना। मांग, मांग। सीधा तू कह दे, हमार दे ना हिस्सा बांटा। हमका देबा ना 60,000 रुपया? देब, देब। हम सब पैसा के व्यवस्था करके आवत है, तू ऐसे बोलत रहा। अब चला जाए हो। हमका दे, हमका गाड़ी की चाबी दे ना, हमका हिस्सा दे, हम और कुछ नहीं जानी। कस हिस्सा बे? बहुत हो गया, हाँ? तो का? अरे, काहे मारता भैया? का बे? हाँ। जैसे हमार चीज है, हाँ। वैसे तोर चीज हटे। हाँ। बंटवारा के कैसे होइए? का बे? हाँ। अबे तक तो गाड़ी कागज नहीं मांगत रहत है। हाँ। के भड़काएस तोका, हाँ? बता सही से ना, तो मारा। हमका केहू ना भड़काएस। के है बता, हाँ? हमें को बोल। अरे, हमका केहू काहे मारता है भैया? हमका केहू भड़काए का ना है। तो गाड़ी कागज कैसे मांगे लागे थे? ना, हमका गाड़ी कागज चाहिए, और कुछ नहीं चाहिए। के भड़काएस है? हम ना, हमका केहू भड़काएस ना है। केहू तो भड़काया है जरूर, तब आया है, ये मांगत है। अरे यार भैया, का बताई? अच्छा, ये बतावा, गाड़िया हमका देबे कि ना है? देबे, चलावे के। चलावे के देबे, लेकिन के भड़काएस तोका बंटवारवा का? बताई भैया। हाँ। जो हम दुनो में ना, मनीषवा गाँव का मंगरुआ, उन्होंने हमका कहत रहे, कहेंगे तू हमका खूब बिगड़त रहा, कहत रहा कि गाड़िए ना देत तोका, सिर्फ धोवे पोंछे बरे बाटे बस हम। कहे बे, के का नाम ना बताए हमका? मनीष और मंगरुआ के हुए। अरे, वो तो हमन के बताए के बहन के वाह। का बताए तोसी? अरे, ये बता दो कि तो गरियावत रहन। नहीं भैया, हम तो ना गरियावत रहे तोका। अब का झगड़ा लगवा दे हमसे? का हम बस चाबी बताए कि हाँ, चाबी भैया नहीं देते रहन, गुस्सा रहन, खटिया बीनत रहन बस। वो हमसे कहे तो गाली देता तोका। अच्छा? हाँ। अरे साला, उहे भड़कउबे भा तुहू का, हम दुनो जने, हमरो लगे आके हमार बात करत रहा, तोहरे लगे आके हमार बात तोसी कहत रहा नहीं। अरे साला, उहे टे हमका बता के गवा, तोका उहे हमका बता के गरियावत रहन, भाई। हाँ, हमसे कहत रहा कि तोका बस धोए पोछे रखे हैं, तू गाड़ी बेच लेवा। और हमसे कहत रहा 60,000 रुपये हमका दे, हम कहे हमका ठीक है, तोका दे देबे हम। चला ठीक है, उनका लिया के आवा तो पूछी उनसे हम। अरे भाड़ में गन जाए द्या, झगड़ा उगड़ा करे कोनो मतलब नहीं है। चला। अरे काहे नहीं मतलब है, उनका इसे पूरे गांव झगड़ा लगा दी है। चला कोनो बात नहीं, अब चली जाए ओका दुनो जे पकड़ के मारे ओका घरे। चला। जहाँ मिले वहीं देखा जाए। चला फिर वहीं मारी ओका हम। चला, चला। आवा। चला। चला, अब देखिए, बस, बस, रस्ते में मिलिए ना। बस। बस, या, का हो? ई बतावा, हमारे भैकरा काहे भड़का रहा है? कौन भैकरा? क्यों, कौन भैकरा? हम ना चिन्हते। बतावा था कि नहीं? सही से बताया। अरे, केके भैकरा की बात करता? हाँ, काहे कलरवा पकड़े है? चिरकुटवा के। हमरे भैकरा तू भड़काया है? हम नहीं, भैया, हम ना भड़काए। नहीं, नहीं, के भड़काए, के भड़काए है? हम ना भड़काए, हम ना जाए भाई, हमका छोड़ दे। चुप रह, चुप रह। हमरे भैकरा तू भड़काया है? ना भैया, अब गलती में होए। हाँ, भड़काया जिन। कबे हम कब तोसी आके भड़काए है? ई कब भड़काएस? तोहिन दुनो जने भैकरा भड़काया, हमहू भड़काया है। बिना जाने समझे यार, दुनो जने कॉलर पकड़ लेता है, ऐसे कैसे? अच्छा तो भैया, हम तोका गरियाए भला? यार नहीं बतान भैया, नहीं। का हो? तू हमारे भाई का बताया गरिया? ई का होता है बे? पकड़ाई जाते ही बे। दोनों मिले जान गए ने यार। अब एक काम करा जाए, निकल लेवा जाए। हाँ, गलती में। भाई, ए भैया, हम फंस, गलती हो गई, हम चलते घरे अपने। बस, गनीमत ही बा। आज के बाद गांव के खिए दिखाई पड़े तो जान ले है। अरे भैया, तोहरे खिए ना देखाब, और सब खिए देखाब। हाँ, वो दिखाए, लेकिन झगड़ा लगवाए, जान ले, हम बहुत चला, ठीक है भैया, अब गलती ना होए। हाँ, ठीक है, हाँ, भैया, जो का तो माना। ठीक भैया, गलती ना होए अब। आज छोड़ देते हैं, लेकिन आज के बाद दिखाई जिन पड़े फालतू। चल, बच गए, चल। चल, चल, ठीक है। ठीक है, जानता है, आप समझा दे। हाँ, हाँ। अब केहू के चक्कर में आया जिन। नहीं, नहीं, हम कौनो चक्कर में ना हो। और चला तो खटिया बनवा दी पहले। हाँ, चला, खटिया काम है, भड़का देन, झगड़ा लड़वा देन। चला। चला, आवा, आवा। ठीक है, चला।